बच्चा लोग। जी गुरुजी। आज से तुम्हार सबकी धनुष विद्या शुरू हुई। तो यह विद्या सिखत है, तिका वीर कहत है। गुरुजी, धनुष तनैया रस्सा अपने ही धो या कि धोबी के धो? अबे गंवार, ई रस्सा धोवा ना जात है, एका खींचा जात है, खींचा। चुप बदमाश, तोरे लगे मुर्गा विद्वान होता है। भोला, तीर निकाल, लगा निशाना। ठीक है गुरुजी, लगाई थे निशाना। मार डारे गुरुजी का। गुरुजी तो कहे नहीं निशाना लगाओ। देखत का हो, धनुष धरो, चलो तीर निकालो। चलो। खींच भोलवा, खींच, खींच, जल्दी खींच। अब नहीं निकले। तू यार हमका दम लगावे दे। हुआ, तू हुआ, तू हुआ। हाँ। गुरुजी, धनुषो विद्या बहुत खराब होत हो। हमका सिखाओ, तुम भोलवा के न सिखाओ। अरे कमबख्त, तीर दुश्मन पर चला जाती कि हमरी महिमा मार दीन जात है। अरे गुरुजी, हम तो निशाने लगाइत रहे, तीर अपने आप रास्ता भटक गया तो हम का करी? अरे हरिया, तू अपन निशाना लगा। धनुष है मारी ना, देखो गुरुजी, हम किमे तीर मारी था। मारे से पहले हम गिर गए, ई बड़े निशानेबाज बने। तुम्हार सब माथा खराब कर रहे हो। रहो, आप तीर चलाओ, हम बताई थे। गुरुजी, लागत है कि धनुष विद्या नहीं, छगड़ी विद्या सीखे। सही बात। मारिन छगड़िया का वो तो बे बे करत जात है। गुरुजी, छगड़ी विद्या में ये हमका सबका मार रही है, मारत मारत देही के सब भी निकाल ली ने। और चलो धनुष तीर उठाओ, गुरुजी का धनवाए दो, मतलब धनुषियाए दो। No, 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 no. Hello guys, अगर वीडियो पसंद आया हो तो हमारा चैनल को सब्सक्राइब कीजिए और वीडियो को लाइक कीजिए, कमेंट कीजिए और अगर आप फेसबुक पेज पे देख रहे हैं तो पेज को फॉलो कर लीजिए और एक प्यारा सा कमेंट कर दीजिए। और गुरु चेला की धनुष विद्या अगर आपको समझ में आई हो तो कमेंट कीजिए, तो सेकंड पार्ट भी बना देंगे हम सब।